बिटिया, तहार बाप ना एक नंबर के छिनरा हैं, एक नंबर के छिनरा हैं, तोका विश्वास नाहीं ने? अरे का करी हम विश्वास करे, बताओ, हमार बाबू बहुत सीधा हैं, ठीक है, गाँव भर में कौनो बाबू अइसन नाहीं है ने। हाँ, हाँ, जेन के नाहीं तिहिन के हमरे पेट्रोल पंप बा, पेट्रोल टंकी बा, ओकर हम मालिक हई, तोहका जितना चाहिए हम उतना दई देबे, तू हमका I love you बोल दा, हमसे पटि जा, जहाँ मिले बदे बोलाई हुआँ चली आवा, ये कुल करत हैं तहार बाबू। हे, हे, ए रानी। अरे हम तोही के बोलावत ही। का कहा है? अरे हमसे प्यार न करबू? कैसन तोहसे प्यार करबै? अरे हम का प्यार करे लायक नाहीं अही? अरे तोहका बताई देई बुढ़ऊ। हाँ। तोहसे जैसन जवान जवान लड़के ना हमरे पीछे 52 ठे परा बाटे, बुढ़ाई गवा बाटा, पहिले आपन शकल जाके शीशा में देखा, तब चला प्यार कराई। अरे 52 लड़के परा हैं तो वही में एक ठे हमहू है 53वा में। चला जाया ना, निकालब संडिल ना बे तो कहीं दोहरई लागब हम। ए देखा, हमरे पेट्रोल पंपउ बा। का कहा? हाँ। तोहरे पेट्रोल पंप बाटे? हाँ, तू का जानत हू? अरे राजा, तोहका पहिले बतावे के चाहत रहा ना, हम खुदे I love you तोहका बोल देइत ना। अरे अबहीं के आऊ रास्ता पे। हाँ करेजा, I love you. I love you. आखिर आई जाऊ ना, तोहका जब बताए कि हमरे पेट्रोल पंप बा, तब समझे पाऊ, ओकरे पहिले नाहीं समझ पाऊ। अरे, त ओकरे पहिले कैसे समझ लेई? हाँ। जानत बाटा कतौ पेट्रोल मिलतै नाहीं ना। हमका जाए के रहा अपने जीजा खियाँ, लेकिन कैसे जाई? अब तू मिल गवा बाटा ना, अब तो तेल मिलिन जाई। कहाँ तेले के कमी भ बाटे? तेले के कमी नाहीं ना, हमरे लगे स्टॉक बाटे। जब पेट्रोल पंप के मालिक अही, लेकिन ऐसे चली से धोती कुर्ता में, जौने केहू पहचान न पावे। समझू? अरे तब तोहका तो हम चीन्ह न पाए कि तू पेट्रोल पंप के मालिक हा। अगर हम पहिले न जाने होती न, तो इतना झंझट, इतना झगड़ा तोहसे हम न करती। तब हमका पेट्रोलवा तू दई देबा ना? अरे तोहका तेल कहाँ कमी बा, तोहका तेलवा मिल जाए। अरे तोहरे प्यार में ई समझ ले कि पूरा हम तेले के तेल भंडार भर दे। त ना लइया के हमरे घरे पहुँचाई दिहा। अरे पहुँचावे का हम मनई तिनई कह के हम खुद ले जाए के पहुँचाई देब। अगर हम तोरे संगे चलब त केहू न केहू शंका करी। हाँ। कि कहाँ जात बाटी। हाँ, ना, हाँ। तो तू लइया के पहुँचाई दिहा। अरे काहे ना पहुँचाई देब? अरे अब तो समझ ले कि तोहरे प्यार में हम व्याकुल होइ गए हैं। ई बतावा तब कब लइके अउबा? 8 बजे रात के लइके आउब तेल। घरहिन रहू, कतहु जाऊ जिन। ठीक बाटे, हम घरही रहब, तहार इंतजार करब। हाँ। चला करेजा, तब हम चलत ही घरे, 8 बजे लइके चला आया ना। हाँ, ठीक बा, ठीक। लेकिन भुलाया जिन। अरे, हम भुलाब ना। I love you. I love you, bye, Tata. आँख से आँख मिले उसे इजहार कहते हैं, रात को जब नींद न आए तो उसे प्यार कहते हैं। ऐसे हरामी मनई से जे दूर रहे ना, ओका समझदार कहते हैं। लेकिन बुढ़वा के का पता कि खाली हम ओका प्यार के जाल में फंसावत हई, पेट्रोले खातिर और केथो खातिर नाई। चला, बढ़िया बाटे, बढ़िया मिल गवा बुढ़वा। अब हमका कौनो दिक्कत ना होई, जब मन करे तब पेट्रोल लई लेबै और जहाँ मन करे तहाँ चली जाबै। आजकल फोनवो कइल का सैया छोड़ दिहला ना, आजकल फोनवो कइल का सैया छोड़ दिहला ना, त दिलवा कौन सवतिनिया संगे जोड़ लिहला ना, त दिलवा। आहा। देखा रानी, ई नाय हो सकत, ठीक बा? अगर तू कहत हू रिचार्ज कइ दे, हम तोहार रिचार्ज कइ देइत है। अगर तू कहत हू अपने मम्मी के रिचार्ज करे के, तोहरे मम्मी के रिचार्ज कइ देइत है। अब तू ई कहत हू गेहूं कटवावे के, हम देखा तोहार गेहूं ना कटवाई पाउब, तोहार गेहूं कटवाई, ओका जवन है दवाई, भूसा घरे में रखवाई, ई हमरे बस के नाय ना। हम तोहरे प्यार में अंधा ही, पागल ही, लेकिन इतना ना पागल है कि हम तोहार गेहूं कटवाई दवाई, ठीक है? ना ही रानी, तू हमका छोड़ू जिन, ठीक है? हम कटवाई दवाई लेब, तू टेंशन जिन ले। हाँ, लेकिन रात रात काटब, दिन में काहे से केहू देख ले, हमार बेइज्जती होए। ठीक है, ठीक है, हाँ, ठीक बा। का करते हैं बैठ के ससुर नहीं क्या? हिये? हाँ। अंडा देत ही। अंडा ना दे के बा। हाँ। हो जा लाइन लगाओ पेट्रोल बदे। पेट्रोल ले के लिए लाइन लगाई? हाँ। हम कहत ही गाड़ी चलावब जरूरी बा, गाड़ी जिन चलावा। साइकिल से चल जाए हुर्र हुर्र, ओकरे बाद जानते हैं अब पैदल चल जाए जहाँ काम लागे। पेट्रोल ले कौन जरूरत बा, फालतू साला पैसा खर्च होए, ओकरे बाद जा 3 घंटा लाइनो लगावा। हम तो तोहसे हैरान होइ गए ही, जितना कहत ही उतना सुन ले। अब पेट्रोल कौन काम बा राजू? अरे कैसे ना, काम बाटे, बोलत है इतना, पेट्रोल के काम ही नाहीं ना, जितना कही उतना सुन ले, पेट्रोल के बहुत जरूरत बा। का करबा पेट्रोल में? पूड़ी छनबा, सब्जी बनउबा, ओका पीबा, का करबा पेट्रोल? अरे अब का बताई हम तोहका, हम समझावत नाहीं पावत ही। तू जा, जल्दी के पेट्रोल लेके आवा ससुर, नहीं तो बैठा है डपोर ये से यहीं पावा तो 10-10 पूड़ी खाई ले। आय? अच्छा, अब पेट्रोल में पूड़ी छनवउबा का? अरे राम, हम का बताई, तोहसे हम परेशान हई। हमहू तोसे परेशान है, ठीक बा? अरे जाता भैया, लाइन लगावा, पेट्रोल के बहुत जरूरत बा। घमवा में जाबा, जब 3 घंटा पेट्रोल के लिए लाइन लगउबा, ओकरे बाद 1 लीटर पेट्रोल पउबा, 100 रुपये से ज्यादा ना देतन, ठीक बा? तब पता लागे, गंडिया लाल होइ गए ना, मरचा हो जाए। तोका का, तू तो मुँह से बोल दिया, जा पेट्रोल के लिए लाइन लगाओ। अरे जाता काहे ना? बैठा यहाँ यहीं। जात ही, अबे फिर लौट के आई थे। जा, जा, जल्दी आवा। ए फेकुआ, अरे तो देहिया होइया तोड़त बाटे, कई बोल रहा है? बाबू, हमार तबीयत बहुत जोर खराब बाटे, हमरे मुड़े में बवासीर होइक बा। अरे सरवा, कबो तो सीधा बोलते ताई। का भा? मुड़े में बवासीर होत है? हमरे भा बा। अरे बाप, एक काम कर, बवासीर हो चाहे जवन सीर हो, हाँ? हाँ। जब जल्दी से पेट्रोल के लाइन लगाओ, तेले के बहुत सख्त जरूरत बा। तेल का होए? गाड़ी में डाल जाए तेल। केकरे? केकरे? तोरे चोन्ना काटत का बाबू? जौन तेल डाल के भगउबा। चोन्ना काटत बा, केकरे? दुनिया भरे के निपोरका बतलात है। कहत ही तेले के बहुत सख्त जरूरत बा बेटवा, जा लाइन लगाई ले। अरे। तेल पाई जावा तो कुछ काम दे। कवन काम दे यहाँ? घरे में तो दू साइकिल है, साइकिल चले, गाड़ी न चले। अरे भैया, गाड़ी गर्र गर्र चले। के चलाए? बड़के भैया वैसे न चलहीं, हम सारा चलाए नाहीं पाए, तो तू चलाबो बुढ़ाई दें गाड़ी? अरे हम ना चलाए पाए, तू सभे तो बा बड़का भैया चलाए तो कतहूँ आवे जाए बदे। न चलाही हो। बहुत देखा, दुनिया भर के हमसे बहाना ना, जल्दी से उठा आ जा डब्बा लेके लाइन लगाई जा। बाबू तू समझत नाहीं बाटा, अब पेट्रोल टंकी पे ना लाखन भीड़ लाग बाटे, वहीं दबाई गए, कुछ गड़बड़ाई गया, लड़के बच्चे कैसे पैदा होई? अरे, तै तो आगम जानी होइ गए है, ज्योतिषी के बाप होइ गए है। हाँ। हाँ, इनके लड़के बच्चन होए, खाली सारे बहाने तू करत है। जा जल्दी उठ, उठ, उठ। अब है संझा के जाबे, अबे देखत है घाम बहुत तेज बाटे। अरे भैया, संझा या दोपहर ना देख जा, जेकर तेल लेके बा ना, उ साँझ सवेरे ना देख। जा, जा जल्दी उठा। तोरे निपोरस करनी क्या बाटे? जा उठा जल्दी। ऐसे लागत तेलो पीही। जा जल्दी जा। सारे नहीं क्या? का नंबर लगाई पहिले, रानी कहाँ यहीं? हाँ, हेलो। अरे रानी, हम तेल लेके आइ गए ही। हाँ, हाँ, आवा ही पछवारे मिल लिहा जाए। हैं? हाँ, हाँ, जितना जल्दी हो सके आवा, हम तेल तोहरे बदे ले आए के पछवारे धरे यही। हाँ, झाली में। हाँ, ठीक बा, ठीक बा, आवा, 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 हम चलत ही, हाँ? हाँ। का हो, तू आइ गवा बाटा? हाँ रानी, हम तो आइ गए। कब से इंतजार करत रहा का? अरे हाँ, तोहरे इंतजार कब से करत रहे हैं। अच्छा, चला ठीक बाटे, दा तेलवा लेके जाई जल्दी से। अरे रुका तो, लड़के, दुनू लड़कन के पठाए यही ना पेट्रोल पंप पर लाइन लगावे बदे। अरे तो तू तो मालिक है ना, तोहरे तो पेट्रोल टंकी खुदे बा त का करे लड़कन के लाइन लगावे बदे पठाए हैं? मतलब ना समझत हू, हमार बतिया ना तू समझू। हमार ई कहना है ना, हाँ। लड़कन के दुनू के पठाए यही, तेलवा लेके अउते ही होइहीं। अच्छा, तब तू हमका ना से बोलाइ ली, हाँ? अरे बोलाइ लीन त का, ऐसे रच के प्राइवेट बात करे बदे हमसे, काहे से कि तू ना मिलतू ना, ना देखित ना, तो समझ ले जियरा एकदम व्याकुल रहत है तोहरे बदे। हाँ, तो ऐसे जिन बोलाइ ले, ओकरा फालतू पता लग के देख ले, खुमचई लागे हमहू के तोहू के। ना, ना, बात तो सही है। हाँ, तो बतावा कब ले लाई के आ जाई तहार लड़के मान? अब उहे आवत होही शायद। तब तो हम सोचे, हम तोका कह रहे 8 बजे राती के लेके आया, तो तू अब्बे बोलाई लिया है। अरे, तब का करी, जियरा ना मानत रहा ना। बतावा का करे नाहीं मानत रहा? अरे, तुहे तेलवई बदे तो बोलाए रहे, और का? ए भगवान हो, तू बुढ़ौना बहुत बहकावत है, हर बार कह के घुमावत है बात। जवन बात हो, ओका सही सही बतावा ना। अरे, का सही सही बताई, जनता यहू, हमरो प्यार होइ गए बा तोहसे। अच्छा, मतलब तू I love you फिर सुने चाहत है? हाँ, हाँ, हाँ। I love you too. I love you too. आय, हाय, हाय, बस हाय। ना, तब चली? हाँ, चला। अरे, तेलवा आवो जो, बस तुरंत हम तोहका फोन कइ के बोलाइ लेब। बोलाइ जिन ली है। हाँ। उहीं हमरे घरे पछवारे लाइक चला आया, हम खुदे चली जाऊ भाई। अच्छा। हाँ। हाँ, लेकिन केहू देखइ ना पावे। अरे, 8 बजे रतिया कहीं हम कैसे आउब तोहरे हियाँ? अच्छा, चला ठीक बा, हम ही लेके चला आउब। तू लेके चला आया ना, कह दिए कल जाते बेचे के जने मंगाए हैं। हाँ, हाँ, ठीक बा। तोहका कौन डर लागे? नाही, नाही, कौन डर हम। ठीक बा, तब जाई हम। हाँ, जा, जा। ला। जा। हाय, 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 हाय। ओ, देखा तू सभे कुर्सी बैठ के तान मिले, पेट्रोलवा लेके आवत गया है। हम सब लाइन लगाए रहे 3 घंटा, जब हमार सब नंबर आए पेट्रोल लेके ना, हाँ। तब तक पेट्रोल ही खतम होइ गया। पेट्रोल चुक गया? हाँ, पूरा खतम होइ गया। सब? हाँ, अरे, एक बूंद नाहीं बची बाटे टंकी में। अच्छा, तू सब लौट के चला आया है। हाँ, का करी, वो रहित। अरे, कतौ अंतर लाइन लगाइ लिहे होता। अपने आसपास चारों ओर पेट्रोल खतम हो गया, ढेर के ज्ञानी न बना। ए, हम कुछ ना जानित। जा दुनू मिला, यही दुपहरिया में देख दूसरे पेट्रोल पंप पे, आ ना तो सारे जवन लाठी मारब ना कि ई गांड फाट जाए तोहार सबे का। अरे बाबू, अगर तोहार इतना ही पेट्रोल चाहिए ना, हाँ। लावा डब्बा मूत के भर दे सारे के, चले लगे। अरे। अब तू बतावा, पेट्रोल हम कहाँ से निकारी? अपने पिछवाड़ा में से निकारी देई तोका? पछवारे से, अगवारे से नाहीं कहत हई। अरे, कतौ अंतर पेट्रोल पंप में जाए के कहाँ से लाई दे राजू पेट्रोल? अपने घरे पैदा करी पेट्रोल, गड्ढा खोदी? तू सबे उल्टा ही बोलत जाबा। ए, जा देखता ना दूसरे। अरे, पेट्रोलो पीबे का यार बाबू? अरे भैया, जरूरत बा। का जरूरत बा, हम जाने चाहत हई। तोरे लड़के होइए बाटे, तोहे ले चले हॉस्पिटल बैठा के। अरे, हमरे लड़का होए, सरवा उल्टा सीधा बोलत रहत है। तब का है पेट्रोल? ए, कौन इमरजेंसी बा? अरे, हमरे जरूरत बा गाड़ी, हम जानत ह पैदल ना चल पावत है, गाड़ी बदे जरूरत बा। पैदल ना चल पावत है, साइकिल तो बा। साइकिलिया ना चलाई पाई, गोड़वा झनझनात है। तू का चलउबा, हाँ? जहाज चलउबा, जहाज मंगाई देई? नाही, जहाज नाही, जवन कही उतने करा। जा जल्दी से। जानते हैं? हाँ। गाड़ी में जानते हैं, पानी और जौन मट्टी के तेल होता ना, मिला के चलावा, पेट्रोल के काम करे, गाड़ी चले लागे भुर्र भुर्र। अरे, हमका सब सरे उल्लू बनाए रहत हन, हम उल्लू वही का? तू उल्लू ना हो, चूतिया है, चूतिया। गधा, गधा। हाँ, हाँ। यानी हम पुरान गधा यही। एकदम पेवर गधा है। अच्छा, ठीक बा, हम गधा यही, चाहे गदही यही, हम उ सब ना जानता ही। हाँ। जाए के हमका बदे तेल लेके आवा जल्दी। देखा दूसरे पेट्रोल पंप में, ई समझ ल हमार खोपड़ी खराब होत बा। अब जहाँ सनका हमार खोपड़ी ना, तो चुतरे दू दू फट्ठा लगाउब तोहरे सभे के। जा। नदी गाड़ू के लगे फोन लगावत है, फोन स्विच ऑफ कइके पता नहीं कहाँ मरत बाटेन है। कहे रहन कि पेट्रोल लेके आ जाबे हम 8 बजे राती के। बताओ, पूरा रात बीत गए तबो ना आयन दहिजरू क नाती। इनकर घर तो हम हेरिन के मानब, चाहे ये जहाँ होइहैं ना, तहाँ हम जरूर पहुँचबै। काहे से नदी गाड़ू हमसे प्यार करेन है, झूठा झूठा वादा करेन है, लंबी लंबी फेंक के, और फिर एकरे बाद आयन ना। हे भगवान हो, कैसे ये मनई देखान बाटे। हे भैया, हे। हाँ। अरे उठ भलत के। बतावा का हुआ है? भैया, हमका चिन्हत ना होबा? तोहका हम ना चिन्हत है। हम दूसरे गाँव से आई है। बतावा। एक मनई के तलाश करत बाटी। केस तलाश करत हो? अरे बेटवा, तोहका काउ बताई, एक मनई ना हमका अपने प्यार के जाल में फंसाई लेन। 8 बजे मिले खातिर बोलाए रहे ना, लेकिन वो आए ना, उन्हीं के हम हेरत है, उन्हीं के घर दुआर हमका बताई देता। देखा, ई मनई के चिन्हत है? ई तो हमरे बाबू हैं। ई तोहरे बाबू हन, हैं? हाँ। अरे मोरे माई रे, मने ई ओनहिन के घर है तब? हाँ, ई ओनहिन के घर है। मने हम सही जगह पे आई गए हैं। बतिया का हुआ, पूरी बात बतावा हमका अच्छे से। तोहका बात बताई, अब जाए दे बेटवा, तू उनकर बेटवा है, तोहका का बताई हम? अब बताबू? बाबू तो हन न, हाँ। हमसे प्यार करत हन हैं। हाँ। और कहे रहन मिले आउब, हमरे पेट्रोल टंकी बाटे, तोहका जब तेल के जरूरत लागे तब हम लइके पहुँचाए देबई। लेकिन काल ही हमका जरूरत रहा, 8 बजे से हम फोन लगात ही, उनकर फोन बंद बाटे। पेट्रोल टंकी उंकी ना हमरे बाबू के कुछ ना आए, ठीक बा? हमरे बाबू ने, हाँ। ऐसे ना अब 52 मेहरारू के अपन उल्टा सीधा बहाना बनाए के, अपन पौआ बनाए के, पोज मार के ना अपने प्यार के जाल में फंसाए के मजा मारथन, ओकरे बाद छोड़ देथन, ठीक बा? मने तोहार बाबू छिनरा हन? बहुत बड़ा छिनरा हन, जानता हूँ। कहाँ बाटे नदिग्गाड़ू? पता न कितना मेहरारू जिंदगी ऐसे बर्बाद कर देहन, सबके जानता हूँ, मजा मार के छोड़ देथन। टंकी फंकी कुछ ना है, हम सब ना खुदे लाइन लगाए जाए के पेट्रोल के लिए। हमरे बाबू हमसे लाइन लगवावत हन, कहीं जाए पेट्रोल के लिए लाइन लगाओ। हे भगवान, मतलब हमसे इतना बड़ा झूठ बोलेन है? वहीं घर में बाटेन, जा देखा। बाटेन घर में? हाँ, जा। आज तो हम इनका छोड़ब न। जा, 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 जा। यह देखा, नदिग्गाड़ू टंगरी फैलाए के सोवत बाटेन है। हे! हाँ? चिन्हा? हाँ, चिन्हे। अरे, तू कैसे यहीं चली आऊ? तू कैसे चली आऊ यहीं? तोहका हेरत हेरत हम आई गए। तू का सोचा कि हमरे संगे खाली मजा मार लेबा, हम तहार घर दुआर देखी न पाबू, थोड़ा दूर कही तो? कतौ पूछू है का, केहू बताए सा? तहार बेटवा बताए सा। अरे बाप रे बाप, कहाँ ऊ भेटाई जा? ओलरा रहा मोहरवा के। ई बतावा, हाँ। तू एक नंबर के छिनरा बाटा और एक नंबर के झूठा बाटा, लुच्चा बाटा, लफंगा बाटा। तू हमसे काहे झूठ बोला है कि हमरे पेट्रोल टंकी बाटे? अरे झूठ कहाँ बोले है? अच्छा, आए कितना झूठ बोलबा? अब तहार बेटवा पूरी सच्चाई बताई दिहे बा। अब सच सच बतउबा कि चप्पल निकारी हम आपन? अरे बेटवा हमार बताई दिहे हमार सच्चाई। हाँ, तहार बेटवा कुल तहार सच्चाई बताई दिहे से। हाँ? हाँ। का बाबू, ई के है? देख, तू काहे न पेट्रोल मांगे आई, एक बतावा, पेट्रोल के दुकान धरे यही कहो है। काकी, हमार बाबू का पेट्रोल टंकी खोल रखे हैं, हाँ? जहाँ चली आई हो। अच्छा, बिटिया के सामने एकदम अच्छा दिखावत है। अरे, कब हम तोहसे कहे रहे हैं, हैं? बिटिया, तहार बाप ना एक नंबर के छिनरा है, एक नंबर के छिनरा है, तोका विश्वास नाई ने? अरे, का ओकरे हम विश्वास करे, बताओ, हमार बाबू बहुत सीधा है, ठीक है, गाँव भर में कोनो बाबू ऐसा नाई है ने। हाँ, हाँ, जेन के नाई तिहिन के हमरे पेट्रोल पंप बा, पेट्रोल टंकी बा, ओकर हम मालिक हई, तोहका जितना चाहिए हम उतना दई देबे, तू हमका I love you बोल दा, हमसे पटि जा, जहाँ मिले बदे बोलाई हुआँ चली आवा, ये कुल करत हैं तहार बाबू। अरे त इतना कहे का पट जाबू? ए बाबू, हाँ? ए पेट्रोल मिले नाई। ना मिला? नहीं। ए जा, जा, ना मिला। ए, तू के हो? तू के हा? हम इनकर बेटवा ही छोटका। हे भगवान हो, तीन तीन तोरे लड़िका हो गया, लेकिन तोरे रच्चो लाज शरम नाय लागत है। केथा के लाज शरम लागे? तहार का भा? बाबू एक नंबर के छिनरा हैं। वो तो हम जानते ही। जानता है ना? हाँ। हमका का कहन, कहन हमरे पेट्रोल टंकी, हम ओकर मालिक है, जितना तोहे तेल चाहिए उतना मिल जाई। अब ला, यही बहकाए के हमार बाबू, तोहू फंसाए ले हैं। उहई तो। अरे बाबू, तू इतना बड़ा छिनरा हम ना जानत रहे। यही नाते हम ऐसे के जबरदस्ती भेजत रहा पेट्रोल लेके आए फिर। करे तोहना वनहन के साथे बोलत है। ए, झूठ बोली। अरे झूठ बोले चाहे सच बोले, लेकिन तू सबे तो हमरे फेवर में रहे के चाही ना। हाँ, बात तो सही कहता। काकी, शर्म कर, ठीक है, इतना बूढ़ो के ऊपर इल्जाम लगावत हो गलत गलत। हम इतना दूरी से चली आए, हमका पागल कुकुर ना काटे तोहरे बाप की नाई। कहाँ से आई हुए का बताओ तू हमें? कहाँ से आई हो? अपने बाप से पूछा। कहाँ से आई हन बाबू ए? अब पता ना का जानी कहाँ से आई यही। नाई पता बाटे, अरे, नाई पता बा, हो, नाई पता बा। रोज आगे पीछे घूमत रहेन, रानी I love you, करेजा I love you लगाए रहेन। काकी रे, हाँ। देर जिन का नेहुराई दुई मुक्का दे पिठिया पे। देखत हा तहार लड़के ना तो सोबिया ये बाटे। अरे लड़के सारे बहुत पाजी है, हम लड़के ना, तू एकदम हरामी है, बुढ़ाई जाए, लड़कन के बियाह सियाह करे के नाई, अपने जवानी छाए बाटे। अरे लड़के का बियाह करी, चर लेत हैं चारों ओर अपन। चर लेत हैं चारों ओर अपन। अरे जैसे तू बाटा वैसे लड़के ना सिखावत है ना। अच्छा ठीक है, बिटिया कम से कम ध्यान दे रहा, दहिजरा नाती जात ही। हमरे बिटिया के ध्यान जिन दा, हमार बिटिया अपने ही हेरी ले, आ यही बिटिया के ध्यान देवावे। बाबू, जैसे तू छिनरा ना, वैसे हम नाई तोरी नाई, ठीक बाटे। तोहार दुनो बेटवा छिनरा, लेकिन हम नाई वैसे आई, ठीक है? हम एक उल्टा सीधा जिन बोला। अरे कहाँ तोहका उल्टा सीधा बोलत ही? तोहरे ओरी से हम बाटी। कहाँ हमरे ओरिया? गाँव के जितनी मेहरारू है ना, कुल के तू फंसाया। हमरे पेट्रोल टंकी बाटे, हमरे पेट्रोल टंकी भी है कही कही। अब तू एक दिन ना चपाबा बकायदे। अच्छा, अब ना जाब कतौ। अब ना जाबा कतौ, तोहार आदत ना सुधरी, ठीक है? तू ऐसे मुँह मारबा जगह जगह। का करी आखिर? बुढ़ाई जाए तो रच्चो लाज शरम ना, मुँहे में कौ दांत ना रह गयो बाटे, लेकिन तू मेहरारू पटौबा, जवान जवान लड़की पटौबा। बतावा, अब तहरो दुइ ठो बेटवा जवान हो गए, उन्हन के बियाह शादी करा। अरे सोचत चाही कतौ से अउतन तो देख लेत, ओहू के बियाह कइ देत, लेकिन कतौ से अउतै ना। एनन सारन के कहत ही अपने मन से तो उन्हन कतौ देख के बियाह कइ ले। हाँ, तो अब कौनो अगुआ सगुआ यही ना, और बारात ना पैदल जाए, अगर बियाह उन्हन के सेट हो जाए, काहे कि पेट्रोल मिलत ना, ना पैदल लेके जाए बारात और पैदल दुल्हन लेके आया। अरे पैदल, दुल्हन गाड़ी में बैठा रहे, पीछे से हम धक्का मारत लेके आऊ। अरे बाबू, तहार छिनरई उहू ना जाए, ठीक बाटे, मतलब तू दुल्हन देख लेबा त गाड़ी के धक्का मारबा। अब का करी, ओकर पैदल आवे दे, तू ही सोचा। अरे तू पतोहू के एको दिन राख लेबा, तोहार कौनो भरोसा ना आई न बुढ़ऊ। अच्छा जा, जा भैया, जा, हमका सोवे जा।